नहीं, और दे दे, एक दार और दे दे, एक दार। नगद से, तै यही पकड़े दे। कैसन देखत हऊ, पेड़ हिलता। और बताओ जीजा। अरे मोरे भाई। जीजवा सार पता नहीं कहाँ रहि गा। हमें कहेन ना पर्पल कलर पहिन लू, पर्पल कलर तो पहिन लिहे, उ तो ठीक बा, लेकिन जौन है इतना गरमत आई तो ऊनी आटई, जो फैशन के मारा एक अच्छे आपके पहिन लिहे बाटी, पता नहीं कहाँ रहि गए। सेम सेम कलर पहिनू, सेम सेम कलर, जीजा साली एक लागी। एक तो खजुआत, लागत है गर्मी से खजुआता हुआ। जा नदी गाड़ू, हम जाते घर में चिकना हो, कपड़ा चेंज कर ले। चला जना नैहरे आई गे, बड़ी खुशी होता। हाँ। जीजू। अरे गड़ुआइन। अरे जीजू, छोड़ा। अरे, अरे मधुलावा। कहाँ लइके भागे नो? ओ तो पहिले पहिने रहन पर्पल कलर वाला। पाग लगा जाए भौजी, ते घरे रहे संभारे के नाई, हमार दुल्हई लइके भाग गई ना। ओ तो लिपस्टिक लगाई सजी रहन, जीजा का गोरत रहन। बहिन है कि सवत अहिने, आवे दाजन है कूचब। सड़ुआइन, आज तो मजा आ जाए सड़ुआइन। ए सड़ुआइन। अरे जीजा, ये का कह दिया तू? ए सड़ुआइन, हमसे सबर नाई होता। एक तो आज तू एकदम पर्पल कलर के पहिने हऊ ना, रह जाए तो हम पहिले रंगब एकदम चौचक। अरे जीजा, तनी सबर करा नदी गाड़ू, सबर करा जीजा। सबर नाई होता। हम जानत हई पहिला रंग तोहरे लागे, लेकिन तनी सबर करा। नाही सड़ुआइन, ये हैप्पी होली सड़ुआइन। बड़े चौचक ओठवा पे लाल लाल लगाए सड़ुआइन। एक काम करबू? हैप्पी होली जीजा। अब बैठे देबा का? हाँ, हाँ, बैठे, हाँ, नहीं बैठे तो केवल ना लगाई देबा खूब। इतना कोमल कोमल तोहार हाथ बाटे सड़ुआइन, एक काम कर तू ना। तई है देखी का ओठवा में लगाए हो। अरे जीजा, पगलान बाटे का, तनी सबर करा, तू तो पगलाई गया, जैसे लगता है कि हे सड़ुआइन, देखा कौनो फिक्स ना आई बा। खजुआत है अंदर वो हमरे। अरे खजुआए सड़ुआइन, एक तो जानत हऊ तोहार दीदी आई हईन, अब आई पता चला देख ले हईन, तोहई उठा के लेके भागत, कहाँ अब हई ही उल्टे गोड़े निकल जी घरे। हाँ, तो तू तनी सबर रखे के चाही, तू तो तना तेल लेके भागे जैसे लगत भिनभिनिया। हमार दीदी का सोचत होई अपने मन में, जानत ही तुम्हार जीजा, हमहू तोसे प्यार करी, तू उनसे प्यार करत है। हम तो तोहे देखावे लिया आए रहे। का जीजा? माने हमहू पर्पल पहिने ही तो हूँ। अच्छा, मैचिंग, मैचिंग। Matching, matching. हाँ, लेकिन मैचिंग, मैचिंग। हेवे हमरे नाई लाल लाग देखी। नाही जीजा, ई कुल ना अकेले में करे के चाही। नाही सड़ुआइन। नहीं जीजा, पगलेट हा का? का कही यार भौजी, तू देखू नाई? हम नहीं बिगड़त रहे, कहते नहीं जीजा, ई हम सजब। सजब, के कह रहा दोनों जने मैचिंग मैचिंग पहिने के? आ? तोहरे रोके चाहे ना, तोहरे भरोसे अपन बहिन छोड़े हई, मारत हू सत्यानाश कइने आवत हू। जब ओनहिन कूदी रहन पहिने बदे, त हम का करी? हम का करी? रोक टोक करा करा भौजाई हऊ, ननद अहिन तोहरा पबरबल होई ही क्या? तुरंते देखा जीजे से मिले लागिन, पानी वानी नाई दी। कुल छोड़ा, जीजे कन्हो पे लात के लई गन कर निकाल, चल देखी कहाँ गए। हमार मन से दुआ लागत, हम हाथ धोए लेबो सी, चल। ऐसे तू बोलबू? नहीं तो का, मैं तुम्हें ही पटक देता। आज के तू मान ला चुम्मा चाटी के हमें छोड़ देबा, कल के मार जहाँ बियाह शादी होए, अगर वीडियो देख लेही, केहू बनावे ना होए अगर गलती से तो? हम ना देखाई सड़ुआइन, दे दे। ए जीजा, तै दूर रह, गन्हात हा तू कन्नी कैसन, लेकिन सड़ुआइन, हम तो मैलाहिन गन्हात है, तू लागत ना कखौरी बार छोले नाई हऊ। बहुत बदबू मारत है। हाँ। एक काम कर, हम रेजर लिया। ए जीजा नदी गौरी, रेजर तोहार आग लागे जे, समझा कि नहीं? अबे अगले महीना वैक्स करवाए रहे, एक तो तू पैसा ऐसा देते नहीं, हर महीना वैक्स करवात रहत, इतना पैसा कहाँ पाओ? एक काम कर सड़ुआइन, 3 रुपये के पत्ती लई धीरे धीरे छोल ही ना आवा। आवा, आवा। नहीं, पत्ती से नहीं, खरोच लग जाए ना तो खून सून निकल जाए, दाग पड़ जाए। एक तो बहुत नाजुक तोहार कलइयो बा। जीजा जी सबर करा, दर्द के ना घर करा, ठीक ठाक हो जाई, रउआ रात भर कर। हटा नहीं तो दिमाग कर दा खराब, पहले कुछ पैसा वैसा दे जीजा। पैसा दे, पहले दे, पहले दे। का दे? दे, दे, नहीं दे। अच्छा, ले, ले, ला, ला, ला। दे। का होता? नहीं, का होता? भौजी आओ, पकड़े है, का होता हो? हम कुछ नहीं करे। अरे दीदी, ए दीदी, हम तोर बहिन। हम तो खाली देखावे आए रहे। का होता? हम तो खाली देखावे आए रहे। का होता? हम तो खाली देखावे आए रहे। तू हमसे पहले ऐसी रंगवाई ली है? नहीं, वो तो पतियम गिर गए रहे। तैरे, तैरे। हाँ दीदी, ए जीजा जबरदस्ती, ए जीजा। जबरदस्ती दौड़त के आइन, हमें भौजी, पकड़ ले। इनका काबू में नाई कइ पाऊ है। का रे, तै बहिन है कि सवत बनबे, आ? हाँ। जीजे के लइके उड़त है। ना उड़त रहे, हमें जबरदस्ती हुआँ से उठा ले। हम खाली हग करे गए जीजे, जीजा हमें का जात रहे, कोरा उठा के लिए पटक दे भूसी में। हे राम। पटक के हे गोड़वा ऐसे, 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 ऐसे करत रहे। अरे, तू आगे लगे जे बहिन हऊ कि क्या हऊ? हमरे मांगी बैठबू तू? अब जाए दे दीदी, जोन होई तोर जवानी इतनी छाल मारत ना, माई से कइ तोर बियाह कराउब। जीजा से? जीजा से करबू झटिला हम आई। पहिले तू आपन ढील कम कर, तू खौराई गई हऊ। ए दीदी। जीजा के संगे शादी करे ही। करई कट्टी कुट्टी पहिने है। तो काव करी दीदी, हमार कपड़ा जो को झुरान नाई रहन। रुक जा, तोहे बताई थे ना। ए दीदी। कहो, हमें तो पानी दाना पूछू नाई कि दीदी आवत हन पानी। जीजा से गले मिल लीन लप्पा से। हाँ, भौजी तहू के ना डाइनिया यह कूचई, एक बहिन हमार नाई संभार पाऊ। काहे मेकअप लगा के सजियो, कथन का करबू तू, हमें बिगड़ाई लागिन। कहो के थबी रंग नंग ना लगाए हऊ, ई कुल का करत है रे? कुछ नहीं, का मारत क्या? होली के प्रैक्टिस होत का? हम तो सोचे रहे मार जीजा यही पहिले ऐसे ऐसे साली, ऐसे ऐसे, फिर ओकरे बाद में तोरो गलवा में लागबो ना, हुकम लागबा। ई रंगनवा? हाँ। उ जीजा देख ले भौजी, ना जीजा। और तू ना जीजा। नदी की गाड़ू ना, ओए आज उन्हें फूकत जरा जाई। इतना जिन लगावा, हे जीजा, मेकअपो खराब हो जाबे, तोरे बिना पार्लर गई रहे। वाह, का करई, छिलवावई? नाही दीदी। मोछ बनवावई? मेकअप करवावे गए रहन पार्लर में। मेकअप करवावत रहे, कल हमरे सहेली के देखवाई बा। इतनी गर्मी परत आटई, और तई ई ऊनी पहिने है, गरमत नाई तोरे? गरमत त बटले बा, लेकिन का करी, मजबूरी बा पहिनब। जीजा सोचिन मैचिंग मैचिंग पहने न, मऊ पहन ले। हाँ। मैचिंग मैचिंग नाही, हमें का पता रहन जीजा इहो कलर पहन के चल चले तई घरे चल। चला। हमें नदी ग्याड़ू रंगना नाई लगान होली के, तोहे रंगना लगावे लगे। नहीं, ले चला वही बांधा मार के। चल। चला। ऐसे चट्टी ने सरकत है, निकल। अरे मारा, काव सिखाऊ इतना दिन में? बहिन क हमरे मारू एकदम बर्बाद कर दू ना टुल्ला भौजी, चला। भूसी फूसी में, अरे राम रे, बक। एकदम हम खीस लाग बाटई, नहकई उन्हें लियाए चली आए है। सोचे यह दैया होली नैहरे में मनाई, तहाँ जीजा साली दुनो जने देखत हा। हाँ, देखू तोहे पानी दाना नाई पूछिन, गइन जीजा के लगे चपक गइन। अरे मारा भौजी, तई और करेजा पाथर पीटत है। नहीं, सहूर से सिखात रहे, नाई सीखिन। कवन सहूर तू सिखेबू, तोहरे खुदे सहूर नाई ने। और का? कन्नी कवन सहूर सिखेबू? बहिनी क हमरे मारे हऊ, बर्बाद कर दे हऊ। सोचत रहे लियाई जाई, लेकिन का लियाई जाई, एकर करतब देखत हऊ। तब का जीजा के लाइक फरहर होई। हमरे लड़के नाई होते तो लड़के होवाई कोहर कह देही। ए दीदी। का दीदी के देता हूँ का? चिल्ला जिन, पानी लियाई, पानी। हाँ, पानी? अब का पानी देबू? हाँ, जा अपने जीजा के पूछा। कहाँ बाटिन, देखत है, कब से ना देखाता। आहा। नाई देख। बेचैन है, परेशान है, जीजा के देखे बर कन्नी कहाँ जा लगन जीजा। पी ले तुन जीजा के लेके। जीजा के जा तुन लेके सोई जा। अरे दीदिया, हमार उ मतलब नाई बा, हमार मतलब बाटे कि जीजा के पानी वानी पूछ ले, पी पाई ले। डरात है कतौ उन जीजन देख निचवत नाई हन। जीजा नाई हन निचवा। बरवा छोड़। हम जाते जीजा के देखत हई। तै क्या देखबे? अपन झोटा बांध, तेल लगाई के बार झाड़। दीदी ना बार जिन बनवावा, काल बांधब। हाँ, काल बांधब। चली जाबू ना? आ कपड़ा उतार दिहू। कहाँ हम तो ना जाब, जीजा का जाई भेजा। हाँ, जीजा के भेज दे, उ सही रहे। तू का करे जाबू? तोरे सास के तबीयत खराब है ना, कुछ दिन तू हियां रह, हम हुआं रह ले। हाँ। हाँ, जाइए जीजा के लग सोई जाए। एंकर ज्यादा जबान चलती। सही है भौजी के। अब भाई पीट देबे गनन गुल्ला, जौन बाटन गुल्ला ये। मारब खड़ंजा भौजी, सही होई जाब। कहाँ गा हमार बेवड़वा? जीजा के बोला। कैसे का खाली खड़ंजा भौजी? एकर भौजी है हम। उ बचपन नाम तार खड़ंजा, काहे ओकर नाम बिगाड़त हू तू? जीजा के बुलाओ। ए बे, तू जिन जा। हम जाते बुलाए। नहीं। तू रहे द, हम इस बुलाई देत हई ने। ए, हमार प्यारे वाले जीजा जी। तू जीजा जिन कहा करा उन्हें। ए हो। का हो? दीदी बुलाओ। हम बुलावत ही। का? इंगे भाई। मरबूत ने? नहीं। बोले। नीचे बैठ जा तू, हाँ। देखा कैसे चट्टाइस बैठत है, हाँ, ऐसे। देखा। हे, एकर इतना देखा। झांकत हूँ। का है? बैठे तो मुँह सही से। तू तो हमरे सब पीछे पड़ गई है। हाँ। पहले तू शर्ट बदला, तहु जो कपड़ा बदल रे। शर्ट बदल कपड़ा आज न बदलब। अच्छा, यहाँ केकर कपड़ा बदलब हम? एक जोड़ी कपड़वे लिया है। जीजा, हमार पहिन ला। तोहार का कच्छा पहिन ले, टॉप पहिन ले? कच्छा नाई, हमार एक से लड़का टाइप के बाटे शर्ट, ओका पहिन ला जीजा। नहीं, वो हम लड़कियन वाला ना मुँह धोइ के आओ पहिले ताई। ए, हमार रंग ना लगावा। हाँ, दीदी बा। लाग। हाँ, ब्यूटीफुल लागे। पहिले हमार लगावे चाहती, एक कंजड़हिया के लगाइ दी है। अच्छा ही बतावा, लगावत रहत एकर फोड़वा ना धसा गलवा में। उ रंगना नाहीं है। देखाओ, एक फोड़ा बा। हम मुँह धोइ के आवा। कुछ ना, दागी है, बस फोड़ा ना उ रंगना नाहीं है। जैसे तोर मत फुट्टी फुट्टा उ तो लइक भागत रहे, गिर गइन घसिया में रगड़ाए मुँहा। रंगना नाहीं लगाई, रंगना तोहई लगाई, कोन्हई लगाई। हाँ, आँख मारथन देखा। हाँ, चल एक काम कर, हम जाते ही नहाए ना कपड़ा लइके। हाँ, जा जल्दी जा, चली पानी भर दे का? ए रानी, जब से सड़ुआइनिया के देखे है, बहुत मन करता। का? होली खेले के, होली खेले के मन करता कि पिचकारी मार दे ओके। त पिचकारी हमसे खेल दीतिस ना। एक काम कर तू ना। हाँ, पी ले जीजा के। इतना नीक ना यहाँ जीजा के पी लेबै। हाँ, तब जा। हे भौजी, हमार कपड़ा दे, हम मोरी में जाता ही ना आई, और तू ही बैठा रहा। नहीं, हम मोरी में चलब। नहीं, जाए दा दीदी के मोरी में। हम आऊ जा। कहो नदिग्याड़ू, ससुरे में रहा त हमरे लगे सोवउ नाहीं आवत रहा, कहत रहा गन्हात हू, गन्हात हू, अउ यहीं आई कहत ह मोरी में चलम। मतलब हमहू मुँह धोई, कुल रंग ना लगब ना। नहीं। त मोरिये मुँह धोई चला आई। दरवाजा हम बंद कर दे। चल रे, कपड़ा दे। चला बहरे से बंद कर दे दरवाजा। नहीं, चल। काहे के घुस जाए तो मेरे दीदी एक देख। मोरिये मुँह धोई चला आई। नहीं। तब तू नहाई लू। तू ही बैठ, हम नहाई के आवत हई। चला दीदी। जाए के सड़ुआइन रही, उस मजा नाहीं पावत है, इसका मतलब मार जीजा रहे के। दीदी, अब तू आराम से बाथरूम में नहा, हम जाता ही जीजा के साथे भाटा में। आराम से नहाई का, कोनो जल्दबाजी नाहीं बा। बंद कर दे का रे? बंद कर दे रही क्या? और का? अरे हम कपड़ा नाहीं रखे तब से कि हमें बंद कर दे। पता नहीं। ब्लाउजो भुला गए रे, हम सोचे जाई लई लेई, कहाँ गई ऊ बहिनिया हमार? पता न कहाँ चली गई। अरे पता नहीं बात करता हूँ, गई ऊ कोपचे में लई, चल चल चल। पता न कहाँ गई। ये जीजा आई गए। अरे सड़ुआइन, तोहई खेरत रहे हम। हाँ, हमन खेरत रहे, बरे हम आई गए। चला जीजा। कहाँ? दीदी के ना मोरी में बंद कर दे है। तब चला हम तू भाटा में चली, कुछ कुछ कर जाई। भाटा में? आओ, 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 आओ। चला, जल्दी चला, नहीं भौजैया नटुल्ली देख ले। चल, चल। ए सिकोड़न जीजा छोड़ा। नहीं, अब सिकोड़न जीजा छोड़ा, तोरे वजह से भाई हम लात खाए रही। तोहई बिना चाउमीन ले आई। चाउमीन तोहर आग लाग जाई। नहीं, हम नहरा जाब ने, तोहई बिना चाउमीन खरीद लिए। ए हरो। चुमो दे। का चुम्मो दे, हरो हाथ जिन डाला, दीदी देख लेही ना। अच्छा ला, ला। ई क्या बड़ा बड़ा लटका सड़ुआइन? अरे मोरे माई, बस करा। नहीं, और दे दे, एक दार और दे दे, एक दार। नगद से, तै यही पकड़े दे। कैसन देखत हऊ, पेड़ भी लेता। और बताओ जीजा। अरे मोरे माई। का? या देखा का होत है एकर साथे? कुछ नहीं करी है। का करत है गोपचो मलिया के? और जीजा का करता है? कुछ नहीं करे है। अब एनहई देखा। दीदी। दीदी के माई का करत हउ अम्मन? ए जीजा के देखावे यार, देखा कितना नीक नीक हमरे किया होत है। भाटा फरा हाँ बे, बतिया लगा बा। वाह, देखा भाटा। हाँ, अब हाथ मारब तोहार भाटा टूटी जाए, इतना जान ली है। कहा, झोटा फैले का करता हूँ? दुनो जने भाटा ऐसा पहिन पहिन, भाटा के पेड़ मोलिया ये है। तू तो कपड़ा उपड़ा लइ गेलू नहाई बरे। हाँ, नहाई बरे गई हम तो सोचे नहाई में टाइम लागे बे तोहका। तो तब से तू जीजा के लई चपक जा और आओ। कहाँ गए ने? हो गए, पता नहीं कहाँ। भाभी करे, तोर ऐसे ही अगर रहे रवैया ना तो कूच देबई। अपने बहिन फरहर हो गई ने, हाँ। तीन हो गई। कहाँ चलू? पहले रुका। स्कूले जाता ही। स्कूले का करे जाता हूँ? जीजा पढ़ावई? जीजा के अपने लगे बांधे रहना, हम स्कूले जाता ही। नहीं, कतौ ना जाए, तोहे चला घरे में बंद करब। नहीं तू निकल, निकल, हमरे भतारे के डोरा डाली। चला जाई, तू दरवाजा बंद कर देबू तऊ। हम ना, हम घरे में जीजा चला जाई, एंकर जीजा ढेर, ई कथरिया से का निकालत नाई है कालाई से। जब तक जीजा ना निकले, हम ना निकालम। इतना जीजा का आशिक भई है उ, और वो नदिग्याड़ू आज तक हमरे मुँह में कलर नाई लगान, तोहे बैगन के खेत में घुसुर घुसुर कलर लगावतन। काट ना बोटी बोटी। का देखत है रे? हमरे भतारे केथा भी ना देखत है। बहुत निक तोहार भतार बा का? दीदी। हाँ, बहुत निक ना। का चपकी हउ लइ ले। तोहई रंगना नाई लगाए ना, इनका रंगना लगाई दे हैं। उहे तो, एनसी अच्छा तोहई लगाए होतेन। झोटा ओटा बांध के रखा, तेल लगावा। हाँ, दीदी, मार दी। हाँ। अब आज के बाद गलती ना हो। हाँ। अरे नदी गाड़ू, देखत हऊ भौजी, हमें ना डरई लागत, अब उन्हें भेजे के पड़े। अब इनकर ना तुरंत बाजा बाजे बाजा। इन्हें भेज द घरे जाए। चल तई लंगल लूज आन्हर कोतर जौने मिले तौने से बियाह के खेदवाउब। नहीं तो ना। कह दे, नहीं जैसे फरहर हो जाई। ए सवत हो जाई हमार की बहिन हई ने। चल देख, नहीं कतौ फिर ले घुस जाए रे। चल, चल, चल। ओ भतार गाड़ू हमार सवत बनी ही ने, बोलावत आज उन्हें कूचब। दीदी भई हैं इन्हें, कपारे पे चढ़ाए हैं उन्हें ने, हीरोइन भई हैं। आवा, झोंटा देखा इनकर पहिले, भेड़ी के बार जैसे झोंटा फहराए हैं। हीरोइन बनत हईन, तेल लगाई चोटी गाछ। ना चोटी जिन गाछा। माई, यहाँ माई ते, आज माई बोला तोहे बियाह कहीं ना खेदवाई कहू। बता रे, हमरे डोरा डालत हईन है। का का जिन कर बूढ़ा, इनकर बियाह करावा जल्दी से। हाँ, तब लड़का उड़का देखे है। नहीं, हम बियाह ना करब। काहे ना करबू बियाह? चुप, नटुल्ली। कैसे तू बियाह ना करबू? दीदी से जवान लड़बू का? दीदी, अबे हमार का उम्र है बाटे? का उम्र बा ना? लड़कियां है। बाबा जीजा के लाई चपक के सोई जा। ए माई, भाई, हम लड़के में मार ए माई, देखत है इनका लाज शरम नाई ने। आज बापा होते त का कहतई? कहत बिटिया हमार उड़त गइन, जीजा से रंगना लगवा लीन। और वो नदी गाड़ू त कहाँ गायब हन? एक, दुई, तीन फरहार होइ गइन लइका। कुल छोड़ा, हाउ जौन कल्लुआ के देखे रहू, करियवा के रहा इससे, वही से इनकर बियाह करावा। हम ना, अब दीदी बिना इतना निक्के मन से तो ढूंढे, हमें बिना इससे करीबा, चुचावक मह से बियाह ना करब हम। काहे ना करबू बियाह? ना करूँ, ऐसे आटे, हम ना, हमसे बियाह ना करब। करबू? हम जी, हमसे बियाह ना करब। जीजा से करबू? जीजा से देखत ना हो, जी, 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 इनकरे मोहे जी। करी ही। कन्नी के यहाँ गा बेड़वा, कहाँ आई गे? ए आ। आवा, तो हम आई गया, त आवा बैठा। जीजा, हम बियाह करवावत ही। कैसन बियाह करावत है माई? अब एकर का उम्र है बताओ? खूब उम्र बा, तोहई लाइक बैठा, आवा। हाँ, का, बैठा। का हाँ, बैठा। बैठा। अबे पढ़ाई के बा, खेले खाए के उम्र बाटे, अब हम बियाह करे का करबू? हाँ, जीजा। यही चोचड़िया इनकर देखा। वही ना जीजा, तू ही तो एक ही जोन समझत है। चोचड़िया का देखबू, हाँ, जी ना उठाओ, कुल दिखाई जाता। तनिक त बा दिखाई जाता। काऊ? हाँ। ए माई बे, बियाह ना करब। अबे बियाह हुआ करे के उम्र ना आई बे। तो हूँ, एकरे पीछे पागल भय, अपन मेहरारू तोहे काटता। उ तो कटता ही बा। हाँ, मोटान है ना, पातर हेरता है। आधे खटिया में चार जने बैठा हैं, आधे खटिया में तू अकेला ही। कितना तो सुरजू मनउबा पतर रनिया ना पइबा जीजा। बा, कहाँ से कुल बोले सीख ले है? अइबा पइबे। अब है। दीदी के बेइज्जती कराई देता हुई। माई, इनकर बियाह होत कल्लुआ सोए। हम कल्लुआ से ना करब। कल्लुआ से बियाह होत। अरे, अब हम का मरा है का? तू करबा का जीजा? करब ना। दीदी हन तब। अरे, हमार का मतलब, जैसे मान लिए एक खटिए बा, अब हम तू सोई ना सोई पाइब, लेकिन हमार सनुआइन हम सोई जाब। हाँ, सही कहत है, सोई जाब। दीदी, तू एक बात बतावा, होली में के अपने जीजा के साथे रंग ना खेला? जीजा साली खेलबे करे। और का? ऐसे, ऐसे, ऐसे जाए जहाँ लगाई दे जीजा। लगबे करे। तब? तब का? इतना कुल मजाक होत है, सीरियस जिन ला दीदी। चाहे जहाँ। हाँ, उ कुल चलत है। या देख, तून का कहाँ, कितना दिखाई, कहाँ, कहाँ लगा बा, हटा। कहो राछा तेस। हम रंग नाय लगाए है, तू समझा बाती के हमरे। एक बात बताओ। औतई मत कान्हे धइक उठाए ले गया। हाँ। लेकिन बहुत मजा आया जीजा घुमावत रहे ने। जाई जी दीदी। हथवा तहार गणासा से न काट दे। नहीं दीदी, दर्द हो। ए दीदी, नहीं। जीजक जिन काटा, तो हाथ काट लाला। एकर बियाह हुआ न होए, बस बात खत्म। आई एकर करतब देखत हूँ माई। हाँ, तन जीजक जिन काटा, हमार काट दे। हाँ बा। अच्छा, एक काम कर, जीजक बवासीर भव तहूँ होवाई ले। भा बाटई। आज 4 महीना होइ गया। ए दीदी, ए देखा जीजा मटकियावत है इनका। नहीं, हम जाते ते कोल्ला लाग। नहीं, तू एक काम कर, झोला उठावा, माई 100 रुपया रे बिदाई दे, जा तू घरे। हम चलब तोरे साथ। कहाँ तू चलबू? स्कूटी। अच्छा, तू यहीं बाऊ, तू वहीं के पोहे खियाए। चल रे। नहीं, कैसन चल, बैठ रे। जीजा हो, जाए तू बने खाई ली है। ए नहीं के लिया जाए क्या? हाँ, छटंका का करबा? पोही खियाई। अच्छा। दीदी के लिए आई जाने। एक का पोही हाथी अस रोटी मोट मोट ए दीदी। पोही देथिन, गेहूं के रोटी जैसे बार तोरे साथे मऊ चलब तोरे घरे। नाही तो ना लिया चलब। तोर करतब निक बा। ए दीदी। ए माई, तै जो काम कर, आ एका बेड़वा के संगे बियाह करे। कइ दा, कइ दा मार बियाह, लेकिन अपने जौन सिंटुआ तार देवर होय, ओसी कइ दा। जौने वही घर में रहा ना, हाँ। दिन और रात जीजा के लई कूचे। जीजा के देखी, हुक देखी। हाँ, ई बात सही कहू। देखा जीजा कैसे अरे, अरे भाई, अरे बाप रे, अरे बाप रे। अरे दीदी, जीजा मर जाई। अरे दीदी, जीजा मर जाई। तो का भा, मर जाई? नहीं, काहे भी ना, तू मर जा। ए दीदी, इनका टेंशन होता आया जीजा कूचर धई के। तो मर जा, जीजा मारतिया। ए, तनिक के तू सब यहीं बैठी रहे, हम तुरंत वहीं जात ही, आज का जौन है, इस भेजब, रवाना होई, रवाना। हमहू जात है जीजा साथे। हो दीदी, वो तो भगिन जीजा के संगे। जा तू बाजा बजावा, भौजाई हऊ, मजा लेबै करबू। बिलाइत बैठी हऊ, यहाँ आऊ, काऊ सिखाए ओका रे इतना दिन मा, एक हमार बहिन ना संभार पाऊ। हम का करी, उड़त रहिन त? तोहे ध्यान ना दे क्या? तीन ठे लवंडा लाइक उड़त रहे। अबे तीन ठौर है, तब का हमारे मन से धुआं चक्कर भी पड़ी बैठई है। कहाँ गा बेवड़वा, ओका ना तो कूचई। इनकर बियाह कर नाई दे, फरहर हो जाई। भौजी, तू सही कहत हऊ, इनकर बियाह तो बहुत जल्द करउबई। बेवड़वा हमार कतौ फिर लइके न उड़ा होई उनका। देखत हऊ, तोरे आदमी नाई छोड़ खाए। सड़ुआइनिया कतौ गई का? हाँ है। पीबा। अरे, उ देखात नाई बाटे, लेकिन रानी, एक बात कही सही सही, तू बहुत नीक हऊ। हाँ, तब लाई जे दीदी के लगे ना। नीक तो हम बहुत हई, लेकिन तू हमें समझ नाई पावत है। ओकरे मुँह में फोड़ा भा, बवासीर भवा बा, बहुत दिक्कत बा ओका। हमें कुछ नाई ने मोटी खाती। जुआँ बड़ा बा। किरियान बा, किरही चुअत बिलबिलान बू। कुछ भी होई, तोहरे बहिनौ ने तो हम जितना नगद तू लागत तू, उतना ही नगद उहो हमें लागत है। जीजा, दीदी सही हईन, ओका का करबा, ओकरे थोड़ा भवा। ए नहीं बहिन हौ ने, तैं पातर उनकर बहिन नाई हईन। तैं पातर चीतर बाटे। हाँ, तो हमरा भाई बुहुक लेके चला, बियाह कल चला। चला, सारे के लिए चला, आवा। तैं ने दू ठे हमार भाई हन, दुनो बेल्ला हन, चला लिए के। तोहई पकड़त के दुनू हाथे पकड़त पकड़ात है, ओकर पतील कलाई एक ही हाथे पकड़ाई जात। हाँ, ना दिख ग्याड़ू। हाँ। बकचोद जीजा हन, इनकर देखा। तैं इनकर हथवा पकड़ी त मोट बा, और ओकर एक ही हाथे पकड़ाई जात है। ओकर बहुत पातर बा। हाँ, पातर। हाँ, मुँहा देखा, मोछ कुल मुँहे में जाता। ओके निक लागत है, देखे तोहे ना निक लागत। तोहरे मोहनन जाता। ओहुक बांध के मारबे ना हु के। तू हे, तोहे हमार कसम बा, तोहे तोहरे सड़ुआइन के कसम बा। तू आज का जा घरे। हाँ, जा घरे जीजा। तब हम 200 रुपये विदाई लेब। 100 रुपये, 100 रुपये तू ले ले, हला चैनिये ले ले। हाँ, चल ले। अच्छा, ई हवा माई देवाए रहे, माई देख का करबू? अपने माई से देवावे। दलिद्दरई है एकदम। ए दीदी, राक्षस। जीजा भिखारी जैसे लागत हैं। ए भौजी, एक काम करना, कैसे जीव छोड़े, 100 रुपया नहीं दे लिया के ना। 200 ले, हाँ, ए जाई। 100 रुपया में तो हमार खाली खाए पिए को, हमें बचे। 200 ना, हम देते ही, तू जा। हाँ, जीव छूटे। अब चला जा। हाँ, हाँ, अब चला जा। जा, जा। लेकिन सड़ुआइनिया के लिए आज जाबू पोए के लिए। सड़ुआइन ना जाई। रह जो। आज सोचे रहे ना खमच देबे नाई। चल, 200 रुपया दे, भगावे नाई।